दुआर मोहार गन्हात आटइ है, नाई बटोर बटार लेई, एक्खे सवत बाटइ, हमेशा पटियइती म चूर रहइ, नाई काम करवाई लेई। पावइ भतार गाड़ो गड़ियो धोवाई लेई, बटोरही बटरही थोड़ा। का भरे? हला तोर नैहर से फोन आइबे है तोहरे बहिनी के। द फोन आइबे बतियात ही, हला ला झाड़ू मारा, मार ओरी नाई सकत हू। फैशन हमेशा चूर रहबू, लिपस्टिक छूट जाए, तू ही दोहराए तेहराए जाबू। हाँ, तब कने दोहराइब ने? दोहराइब ने। ला बतियो तो बहुत तेज दोहरावत हू। इहो दोहराई देत जानी, सबेरे सोए के उठ जाबू, गली गली छौरड़ा मरबू, यही घरे, वही घरे, वही घरे चटुआही करबू। केकरे इहाँ काऊ बना बा, ई नाई का आपन देखी। अब बटोर लेबू त कैसन गोलियाई देत हू सौती भी ने। हाँ, तब कने गोलियाई ने का, अब हम उठौबो करे एक झौआ ले। हाँ बिट्टी बोल। हाँ दीदी, पा लागी। हाँ खुश रहो। बटोरबू ताकत हू। बटोरा कैले तो तुम्हार कनवा फाड़ के आवत हू। के गरमात है दीदी? अरे का गरमात ही है, वही देवरनिया आगे मुते बा। अरे बाप रे बाप, हवाम चक्कर मारत हईन। बटोरू जिन, झुक जाबू तो मर जाबू, करिहाई टूट जाए तोहार। तो खाली पतिये बटोरन ना, मटिया ले जाई क्या परोस दुआरे पर? हाँ, हाँ, बटोरा, निक के बटोरा, जैसे बटोर जात है। हाँ। हेलो। हाँ, बोल। हाँ, लगा तोरे ऊपर जिम्मेदारी बहुत बा है। अब बा नाई त और का, बताओ का कहत है? अरे सोचत है आई तोहर हाथ ओथ बटाई ले, घूम जाई। हाँ ठीक बा, चली आओ घूम जो। जीजा के भेज दे तब। तहू फोन करत है, नाई फुर्सते में फोन करी, चापे रहबे, चापे रहबे। इतना दुनिया भरे के हमरे कपारे पे काम बा, जीजा के भेज दे, चली आओ ना, यहीं चुंगिया पे सुतार लेबै तोका, जाने। हाँ, तो पैसा ऑनलाइन भेज दे, जानू नाई बस। अरे राम रे, पैसा भेज दे, माई से लई ले ना। माई कहत आटे दीदी के यहाँ जात हूँ, मंगाई लूँ वहीं से। आवत अब यहीं जब जवाब दे बर विदाई, अब हमरे लगे ना ने भेजब ना। हाँ, तो जीजा के भेज दे ना। चल ठीक बा, जीजा के तोरे कह देता ही, जहीं लिया यहीं आए, अपन हाथ साथ बटाए, काम करवाई ले। एक जनी हई सोई रही, 12 बजे सोई के उठी ही, अबहीं केस बटोरत हईन कि दुबाने ल भगी जात हईन है। हाँ, चला ठीक बाटे। हाँ, ठीक बा, चल तैयार होइ जो, कही ते काखर अगर जइहीं, जइहीं लिया यहीं। ठीक बा है। हाँ, देखी कहाँ गए, उतनी बहुरा गायब रहत है। ए सैया, आई तनी यहाँ आवा, बोलाइ के कह दे, जाई बहिनिया के लियाई आवई। का चिल्लात है? अरे यार, चला जाता रात के ससुरारी जाना। ससुरारी उसुरारी हम ना जाब, तोहार गठरी तैयार हो जाए त हम लइ लइ ससुरारी जाई, हमरे इतना टाइम ना आइबे। और तोहू ना ढेर ससुरारी के ध्यान जिन देवा करा हमरे। पहले सुनत। पहले सुनत। चला जना राज के। हमार जाए ओए के ना आइबे, तोके कूदे कोई जो नइहरे कूद का। अरे यार, हमें नाई कूदे के बा, ठीक बा, तोहे नाई जाए के बा, तो देवरे के कह देता ही, चला जाए बहिनिया वहीं रही, लियाई आवे के बा। हम जाता ही लियाई आवे ना, का करे हो जाई ससुर, हमरे ससुरारी। हम तुरंत जात ही, वहाँ सढ़ुआइनी के अपने लियाई आए। ऐस नाई कहत हूँ जो सढ़ुआइनी एक लेहे आओ, कहत हूँ कि चला जा नइहरे। हाँ, तब तू कह देबा तब ना, तू तो जोते रहा। तो हम जात ही लियाई के आवत ही। अरे सुना तो, पैसा ऐसा लेहे जा। कुल रखे है हम। बाप रे बाप, सढ़ुआइन के नाम आए त कूद परे नदी के गाड़ू। अब कायदे से रहा, छेड़ा छाड़ा जिन, सही से जाया। चली काम धंधा कइ लेई, वहाँ बहिन आइ जाए, ओकरे बाद हमहू का आराम होइ जाए, आपन उ काम धाम करे तब। अरे बहिनिया, आउ, आउ, आइए। हाँ दीदी, पा लागी। खुश रहा, खुश रहा। कहाँ रह गयन तार जीजा? आवत हन, पिछवा हन। अरे राम रे राम, कूदी परा सढ़ुआइनी के नाम पे, ओइसे जात नाई रहा। तो हम थोड़ी जानत है हमार सढ़ुआइन वहिया बाटे। हाँ, ठीक से रहन कि नाई बिट्टी? आ तब का दीदी? चला सही, सही सही बताऊ। कैसन सही सही बताऊ? केथा से आऊ है? गाड़ी से आए हैं। अच्छा। बैठी रहा, हम पानी लेके आवत है तोहे बिना। पानी तू ककरे लिए बा, देवरनिया बा लेके आए ना? अरे हम बम्बई से कुल नमकीन चकली लियाए, लियावत है अपने सढ़ुआइन खियाओ की। हाँ, नमकीन चकली केथा बिना खियाऊ बा सढ़ुआइन के, कबो हमें पूछा? तोहे का करे पूछी, तू तो खाए खुदे कोचा भई हऊ। बस यही तो बा, कोचा भई हऊ, कोचा भई हऊ करे रहता। ओके बेचारी के देखा, पातर के बाटे, वहाँ हवा हवा मार दे, आनी फानी चलत, बूढ़ अड़ियाई कतऊ खियाई दे, तई वजन हो जाए। बिट्टी तई तो बड़ी होइ गई है, बियाहई लाए। रुक, तोका बिना कतऊ रिश्ता देखी। का करे रिश्ता देखी करता हो? अबे कवन उमर समय ओकर बियाह करे बिना? जब तक हम है ओकर बियाह करे जरूरत ना है। का कहा? अबे कवन उमर समय ओकर बियाह करे बिना? अबे लड़किया हुए खेले खाए देबू, बियाह करत हो। अच्छा चला ठीक बाटइ है, जा बिट्टी तई घरे में ना। हाँ, चल आओ, चली। हम चली जाता न। अरे तो हम दिखाई देत है ना कहाँ रुके के बा। अच्छा दिखाई दे। चला हो। जीजा लेहे चला। हाँ। अरे तो हम बैठ। हाँ, जा घरे में पानी ओनी पी ले बढ़िया से ना। छोटकी बा, छोटकी, पानी दइ दे बिट्टी के। अब कपड़ा सपड़ा लहंगा वहंगा जौन पहिने अब उतार रे, काम धाम कर। अब आई गई है बहिनी, औरे आई है, रिश्तेदारी में नाई आई है। हाँ, अबै तोका चलब खाना पीना देबै, पूड़ी कचौड़ी बनौबै। कपड़ा निकाल फट्ट से, सूट पहिन ले, अउर चल काम धाम करवाओ, बर्तन फर्तन लइल माज। अरे दीदी, पा लागी। अउर ना निहुर पाऊ तू का? अरे निहुरे तउ एतना गोड़वा तक त पहुँच गए। अच्छा। और दीदी, तबीयत पानी ठीक बा? कैसन नापत हू? कुछ नाई। हंडिला पहिने हाउ तो नापबै करबू ने। बड़ी आई है, आई गई है। कितनी बड़ी यार हो गई बा, सयान हो गई बा। चला आई ना, उ तो जा पिछवाड़ा से कपड़ा उतार लिया आवे। अच्छा, चला ठीक बाटे, जाते ही परसिया घर में धई देई। द रख देत ही ने। नाई, हम दीदी के रूमवा ऐसे देखब और धई देबाई। जा रख दे। ठीक बा। अरे राम हो, अरे दीदी तो ना आ गई है। अरे तो मंगाए होए ने मोटकी थोका रखाई बीदा। कैसन भाई बा, हाय हाथी ऐसे। अपने बहिनी एक तो पाए बा। आई हैं तो खटवाओ बई घर। कने कहीं क्या हमार कहा? बढ़िया खाई खाई हाथी गई हैं। अब तय मान नहीं, कपड़ा उतारे का ऑर्डर फरमाई दिहिन है। अरे, ई कुल का करत हो सढ़ुआइन तू? अरे, कैसन सढ़ुआइन कहत है हमें? तब का कही? तोहार जीजा है ना? जीजा? हमरे त एक्कै जीजा है, हमरे एक्कै दीदी के शादी आई भवा बा है। अरे पड़ोसी। ओ, अच्छा। हाँ, ई कुल तोहे बदे ना हवा, ई कुल मनसेधू काम हवा दा। अरे कपड़ा धो मेहरारू काम हो मनसेधू का? कपड़ा धोए हव त उतार लेही मनसेधू ना। अभी प्यारा प्यारा हाथ तोहार सढ़ुआइन कपड़ा उपड़ा उतारे। केसमा हथवा पकड़त है, अब हमार दीदी देखे ना तो कुछ अबऊ करे। नाही दीदी उदी ना देखे, कहत है नंबरवा आपन दे दे। बक, पागल है का, नंबरवा दे देई? हमरे दीदी का बस जनता नाई। जानी थे तोहरे दीदी के, हम तोहें बहुत चाहे थे, जब से देखे ना हम रही ना पाए। अरे तो जिन रहा, दउब चला जा। ये सढ़ुआइन नंबरवा दे दे, हलला। भागा, भागा, भागा। के रहा रे? पता न दीदी के रहा, सढ़ुआइन, सढ़ुआइन का एक सटा रहेन। सटा रहेन, तू सटाए होबू तब न सटा रहेन। के कहेस तो कहीं यहीं आ जो अगवारे पछवारे? तोहार देवरान कहिन है कि जा कपड़ा उतार लिया आवा। हाँ, तो कपड़ा उतारे कह दिन त का नैन मटक तब से करे लागू। कायदे से रहू न, कुरा जिन कटवाऊ। हम तू तो जाए के चली जाबू, सब हमरे ऊपर थूके, इनकर बहनिया रही, इनकर बहनिया रही। हम तो कपड़वा उतारत रही है, अबे केहू जनता नाई है उतना। चल घर में चल। हाँ। अब के रहाई? पता करे के पड़े ना, और हाँ लइके जाब इनकरे घरे, कह देबे हमारे के बहिन आई बा, ये सब छुछुआत है। एक तो हमरे गाँव का आदमी एको निक नाई है, कुछ न रही बेहतर है, रड़ुआ भड़ुआ पड़ा है, तो का हो ए? ए बिट्टी, बिट्टी। हाँ। यहाँ आउ तनी त। देवरान एक बा, ओकत कुछ कही नाई सकित। अब जे आपन बा ओकत कही सकित है ना। कहो अबे दीदी। तो लहंगा नाई उतरा। अरे कहाँ फुर्सत ही मिलता, वही कपड़ा उतार का तब से यहीं बोलाइल हूँ। तो का फुर्सत ही नाई मिलता? ई लहंगा उतार, जो काम कर, बर्तन सर्तन माज, नहीं तो पहिने रह जाई, संझा के इकट्ठे उतारे। ठीक बा। बर्तन सर्तन देखत है, कुल छितरावा बा, कुल बटोर बटार के धोई ना हो, एक जनी त माई फैशन में चूर होई ही। आ तू आपन अउ तोहे कह देता ही, उनका कहब तब वहाँ झगड़ा ही होइ जाए। हाँ, चला ठीक बा, जाथी माज देब। हाँ, जा बिट्टी कुल माज धोई ना होते, कुल बर्तन गोलियाई ले, लई ले, नले के लगे वहीं माज ले, नीमी के पेड़ के लगे बैठ के। आ खूब निक माजू धो, फुहरपन नाई। काम सीखे, मम्मी फोन करे रही, कहे बिट्टी 2-4 महीना वहीं रखे रहो, सिखाओ। पराठा, पूड़ी, रिकवच, बरा, फुलौरी कुल बनवाई सिखाई दे। अब एका 2 साल में पीटे अब। बियाह गवन कइ खेदिही अब। यहीं हऊ सीखे, छिनेरपन नाई। कायदे से रहू। जल्दी जल्दी बर्तन माज ली, बे पोछा ओछा मारे के बाटई है। अरे सढ़ुआइन, ई कुल का करत हऊ? ई कुल हमें करे चाहे, द हम माज दे, द। अरे अब हमार दीदी जीजा देखी हमें केतना गरियाही मरही। दीदी जीजा जब देखे पाए तब ना। दीदी तोहार गई हन बाजारे जानू, हे हमार मोबाइलिया बंद होए वाली बा, ला नंबरवा दे दे, हम कुल कह देत है तोहार। हम कहत है रे नंबर ना देबै। ये सढ़ुआइन अइसन जिन करा, देखा तोहे हम बहुत चाहित है। सरवा रात दिन सोई नाई पावत है, निदिये नाई आवत पता न काहे के। अरे तो नाई सोई पावत, जागत रहा है, एमे कौन प्रॉब्लम बा? नाही, 2-4 मिनट तोसे बतियाए लेब ना तो के जान नींद आ जाए जानू। ई नदिया गाड़ा ना पूरा हाथ धोए के हमरे पीछे पड़ गवा बाटे है। का कहत हऊ? चाउमीन वाउमीन खाबू का? नाही, लिखा। हाँ, बोला। 9636। हाँ। तमाम 0 32। दसै नंबर होत है सड़ुआइन, कैसन तमाम जीरो? उही कॉल करा और 12 बजे के पहिले नंबर ना लागे। आय? यह बात बा? हाँ। लेकिन सड़ुआइन, हम दसै नंबर जानत रहे मोबाइल वाला, तू कैसन कहत हऊ तमाम 0 32? पढ़े लिखे नाहीं है का? पढ़े लिखे है, तमाम जीरो तो हम नाहीं जानित है। अरे, 9636। हाँ। ओकरे बीच में जितना नंबर बचा रहे, ओमे जीरो लगा दी, ओकरे बाद 32। होइ गया। अच्छा। हाँ। चला ठीक बाटे, 12 बजे के बाद ही लागे ना? हाँ, जा। हाँ, ठीक बाटे, हम ट्राई करबे यार, सेव कर जल्दी लेते हैं। जाओ ना, हमार दीदी आ जाई अब। हाँ। अरे जात है दीदी, दीदी इतना डरात हऊ, तोसे ज्यादा तो हमार फाटा ताटे है। भागा, भागा, जल्दी भागा। ई के हवई हो? अब पता न के हो दीदी, वही जात रहे हैं ना, हमके तनी पानी लेहे उते। ले आइन पनिया? हाँ, लिया के देहेन ना। कहाँ बा पनिया ओमा? अरे हे, कुल बर्तन सर्तन धोई ना आए। अच्छा, बर्तन धोई ना हो? हाँ। गुच्ची यहाँ का करत रहा है? गुच्ची? तब का, ओकर नाम गुच्ची हवई, छिनरा हवई है, गाँव भर पटाए बा है। अरे राम राम, हम तो जानते ना रहे ना इतना मंगाइत। अच्छा, ना मंगाऊ तो। हमका ना वैसे ही लागत है ये, कैसे सट के बैठी रही है, जैसे मेहर उनकर। का बा दीदी? कुछ नाहीं भवा है, जल्दी से माज के लिए आओ, वो 20 बल का खिचड़ी बनाए है उ है। माजत हई है, माज के लिए आवत हई। ले हे आवा, भूख लाग बा, खाना खाए के बा। ठीक बा है। हे भगवान, बाल बाल बच गए नदिया काढ़े के चक्कर में ना कुचौइन जाए तब तक। वही बड़की दीदी आ गई नहीं, लगत अटे फोन लगाई तो जीजा पकड़ लेही और ओन पकड़ी ना तो छोड़बो न करिही। ए बिट्टी, पानी ले है आओ, धनिया बोए है नाई देई। एक बाल्टी पानी लेके आओ। ता बिट्टी, कैसे खाली पाए कुल लवंडा घेरे हैं? चला, उ नाई खाली बा, जा तू ले आवा एक बाल्टी, नाई देई। आ कैसन कहत हऊ लवंडा घेरे हन? हाँ, तब का ना, गुच्ची के बोलाए हैं, इन्हें बर्तन माजत रहे, त घेरे बा है। इही के नाते, बस इही के नाते अपने बहिन बिटिया के नाई बोलावे चाहती हैं। एक बिटिया बा, ओका छोड़ दे है ननियौरे में, बहिन हमार चली आई, तिनकर फाट गया। हमेशा इनका सबके जलन रहत हमरे बहिनी से। कैसन जलन रहत है? नंबर मांगत रहन, सुनत ही। कहाँ से ले ली हूँ नंबर मांगत रहीन? देखत नाई है क्या, हम मोहारी पर से निकलत रहे हैं। जैसे अपना हऊ छिनरी बहत रही, वैसे हमरे बहिनी के समझे हऊ, हमरे बहिनी के छिनारा लगावत हऊ। ता बहिन बड़ी निक बा है क्या? देखइन में लागत है बस ख्रिस्टियस मासूम। हाँ, देखइन में लागत, चाहे जैसन होई, तू अपन काम कर, तू अपने काम पे ध्यान दे, हमरे बहिनी के पीछे का पड़ी हऊ? त यही से भागे ना, त हमार सबके नाक नेकुरा काटे, जानू कि नाई? जैसे तोर भाग गई, वही समझता है का कि सबके भाग जाए? कैसन हमार भाग गई? कैसे देखे रहू तू? आगे गैर बिरादरी जाए, जाए बम्बई में छोरे से बियाह कर देत गए, जानी त नाई क्या? अच्छा, कौन बिरादर हवा ये तू बड़ा जान गई हऊ? अरे तेली है, और कौन बिरादर है? चाहे जवन रहे, तोहार का जाता है, तेली हवाई। चला पुछावा। हाँ, पुछावा। हमार सब का गइन चोरी चोरी बियाह कई दिन गैर बिरादर में, सोचत है ने सब कुछ जानता ही नाई है। इही के नाते मुँह में करिखा लागत रहा, तबे तू सब गाँव बियाह नाई करू। चली गयो परदेस में बियाह कराई। हाँ। यही करतूत गणियम करिखा लगे जात। जैसे हऊ वैसे सबके सोचत हूँ ना। हाँ, चला इही देखाए, तोर बिटिया बा बड़ी होत ना, इही देखाए जाए। न नकुरवा कटाई देहेस त देखे। अच्छा भवा भगवान एके बिटिया दई देहे हन। हम त कही थे जे जे आन के बिटिया कहे सबके बिटिया दे भगवान। अच्छा, देही ना। जब भगनी पर अइहीं, छिनरी बहतरी होई त समझ में आए। इनका जैसे कुल बहिन बहिले रहीन, एक्कौ बहिन त तोहार अइसन नाई न जे गत के बियही होई। कुल मिली भागिन पराई लड़किया होवाई, वे कुल छोड़ देहन। तोहार बड़ी नीक बा है ने बहिन, आए त बा है, देखा ताई कैसन लड़किया होवाई छोड़ देहन। काहे नाई? एके बड़ बहिन रही, बियाह के बाद भाग गई लड़किया बड़किया छोड़ के। आई आइन हमें सिखावई। हाँ, जातन तू पाली ले लड़कियवन के, रहत नाई है लड़कियवन। त रहत हन त का करी? आन के कुकुरिये गुण बतावे, अपना कुकुरे चोथवावे उहै हाल बा। त का हमरे बहिनी के तू कहत हू? तोहार उहै हाल बा, तोहार अपने पहिले देखा, दूसरे के जिन बोला करा। दुई दिन अब इधर हमार बहिन आ गेन, हम छितराता, सीधा कहि देना। गुचुले के मिलत रहा, चापे के मिलत रहा, कम मिलता, हमरे बहिनियों के हिस्सा लग जाता। कैसन कम मिलता है, त बहिनिया खाई लाई भर जाई ओकर। ए बिट्टी, इहाँ आउ रड़कट, इहाँ आउ त पुछावा। बोलावत है। चट्टी ने। चट्टिन तो जिन कहू हमरे बहिनी, जानू कि हम पीट देबै। का रे दीदी, एको मिनट टाइम ना दे, सोचता भी ना होते, माने कपड़ा दे दू धोवे बिना, फिर ओकर बाद बर्तन दे दू धोवे बिना, पानी दाना केहू ना पूछेन। या, हमार बहिन आ गई, पूछी ना, जा, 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 जा। हमेशा खाली लोललाए रही ही। कहे रहे तो अंदर जब पानी जाए तो पानी तो ना दिहू। मालिक लगे पहुँचते ही मान ना जा, कपड़ा उतार लिया बा। हाँ, तब का न, मेहमान थोड़ी रहाइन है। आइहन कमाई करे बिदा के तोहे आइहन बैठ के खाए बिदा। हाँ, तो पूछावा करे, कौने बेटा हनस्ते नंबर मांगत रहे, कहत हन देखे गुच्ची चुच्ची हन, के आई गुच्ची मुच्ची? करे दीदी, अबे हम आज ही आए हैं, तब से कौन लवंडा हमें लगे आई गवा? बताओ नहीं तो इस मार मार तोका वहाँ बुच्ची बनाई दे, गुच्ची पुच्ची कवन है रे, ई गुच्ची पुच्ची? मोबाइल लेके निकला रहा है। आज तक हम नहीं जान पाए, बुढ़ाई गया है, काली के आई है ने मार पूरा दुनिया जान गई है। काहे ना जानी जाबै, मने आवत है, इनकर माई आवत है, हमरे किए बैठत हिन, उठत हिन, उनका बेटवा तो जानब ना का? करे तई बताऊ, ते काहे चुप का है? हम ना जानी दीदी, हम तो बर्तन माजत रहे हुई। अरे, हम गए हैं, कहत हन पानी मंगावत, हम का लियाएन, कहत हन हाँ, अब बाल्टी में एको बूंद पानी है नहीं। त का भवा, अगर केहू जात आवत आ, जान गवा, बहिन बिटिया भाई केहू होई, कह देस पानी ले आवत, गलगी छिनार होई गई क्या हमार बहिन? हाँ, तब का न, त कैसन मोबाइल निकाले रहे? तू पानी लिया के दे दे हो, तू तोहे कहे तो सुनबू न, त चाहे जे पानी लिया के दे, चाहे पानी निकारे, का करबू? आ? का करबू तू? अच्छा, का करब? भाग जही त हम ना जाने, तब जिन कहो कि ये सिखाए रही है, जैसे रही वैसे सिखाए भाग जाए, भाग जाए, त ये आपन थाम, आपन त जगह ही नहीं पावत है। अच्छा। कैसे बोल देती न, भाग जाई, भाग जाई। हाँ, जैसे इनका कुल भाग गई जैसे। हाँ, या देखा, ऐसे, ऐसे जवनिया चलता है, कटर, कटर, तो तोरा तो चलता बड़वा रही है, हम मनावत है का? अच्छा, हम मनाई तोहार। इहा तो नहीं पता तो पानी मंगा दे, कहा था इनका जानी हम। अरे, त का छोटी छोटी बात सबसे बताए रे, हमरे यहाँ ई नाय होते कि नान नान बात सबसे जाए बांटा। हमरे सब की इतना नाय, तोरी सब की नहीं होत, समझू? सबके आजादी दी है गवा बा। हाँ, बकचोदई नाय। जाता हूँ ना, छुपाई ले जाता हूँ। हाँ, फुचफुचाई ले जाता ही, हटाई ऐसे, जा। हाँ, हटा यहाँ से। जाता ही ने, जब भागे पर आए तब देखू आप। यहाँ आओ रे। कमन रहा, कमन रहा, मैं बताऊ ते। अबे वही दिन वो ते कपड़ा उतारत रहे, ते देखे के मिले भागत रहा। आ सही कहत होए ना, तो झटिलवा ओनाव नहीं, बहुतई मार मारब। जान लिहू। अब तू दूसरे के ऊपर भरोसा करके हमें मारे ही बिन बोलाए है, वो मारे बिना। बोलाए ना, यह कूदी रहू तो हई आवे बिना, हम नहीं बोलाए रहे। आई हऊ बहनी औरे नकुरा जिन कटाई के चली जाऊ। सब केतना ताना मारे, इनकर बहिन आ रही, इनकर बहिन आ रही। 20 साल से है ई, कौनो ऐसन काम नाई करे कि केहू हमें सुनाई के चला जाए। केहू कुछ कह दे ना, कुरवा नोच ले, या कौनो बात भा, तो झोटिलवा नाई, नाई कुल ढिलिए बीन ले मुड़वा में के। अरे तो जना बचपन के ना कुल हमें ढिलिए भी जा देखा तब ढिलिया, ढिलिया, ढिलिया करत रहा हाँ, तू। बिलबिलियात तो बा या कुल यह रेंगाता। झोटा खाली फहरावे जाना थू, कि रही चुअत ही नाई झाड़ नाई। जउआ भरे की रही परी बे। पानी लेके आओ, जो मन नाई, बहस जिन कर हमसे। अब कायदे से रहू, रहई खोई, ते नहीं झोला उठावा, चली जी ऐसे। मइयो को वहाँ फोन करके बताऊ ना, कह देबे का समझाऊ, आई बाटई, का करत आटई। अबे दुइये दिने आए भवा, इतना पंचायत होई कि तबे बोलाई तो लाई तो ना आई हम। डेराते ही रही थी कुली चीजी से। ऐसे ही रणवा छिनारा लगाई दे, कल के बियाह के करे तो हंसी, के बियाह गवन करे? सब कहे हो, उनकरे बहिनिया तू लई गवा, बू लई गवा बा। ई त इहे चाहता। जैसे एकर कुल बहिनियन भाग पर आई गईन। कंटाइनेस। पनिया लिया उबू। जाई खुदई लई लेब, जब से नहीं सबके चल्लाब, तब से लई लेबई हम। का फोने फोन चापे रहत है हमेशा, घों घों करत मोबाइल उही बगले दीदी सोई बा है। अरे सड़ुआइन, कहे रहू 12 बजे के पहिले जिन करा, तो जैसे ही 12 बजे हम लगावे लागे, हमें का पता के बा के नाय। उ दीदी कबो कबो रात तक जागत न। तो हमें का पता, तोहार दीदी बगले हैं, साइलेंट कर दे चाहत रहा ना। वैसे काल वाला चाउमीनिया बड़ा मस्त रहा, जौन ले आए रहा। हाँ, चाउमीनिया तो खाए लो, बखानत हऊ, बतियानु नाय, बार बार फोन काटत हऊ। बतियाई ही ना, अब हाँ बतियाई ही। दीदी, हे दीदी। ए, छोड़ा, हमार हथवा कैसे पकड़त हऊ तू? ए भाई, ए, हमार कैसे हथवा पकड़त हऊ? का हुआ, का रे, ई क्या होता, का करता है यहीं ताई? अरे देखा। कुछ ना दीदी, हम तो अरे जात रहे हैं खेते कोरी। तो का होत, इनसे कैसे बतियाता है तई? हम बतावत ही ना, चाउमीन काल खिया रहन, वही बखान करत जात रहन है। फोन लगावत रहन, उठावत ना रहीन, घोई घोई करत रहा। अब कैसन दोनों मिले मोबाइल ले ले, दे मोबाइल, ये तोर देखी लकवा खोल। खोल। लकवा खोल। खोल, खोल, लॉक खोल। का रहा, बिसर गए? भुलाई गई है दीदी। भुलाए कैसे गई है? खोल दिउ है तब हाँ बताओ, अंगुरी लगाओ। अरे! अंगूठा लगाओ, ऊ का देता है? हाँ, ई केकर नंबर आ? हे, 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 ये नहीं क्या हाव, ये नहीं। हम कुछ ना है, हम का हे, हे, हे करे हो? नाही ती केकर नंबर आ? एक मिनट, एक मिनट, लगावत ही ने। यह देखा। हाँ, ये हमरे नंबर हुआ है। हाँ, तो कैसे तोहरे पास इनका नंबर आ? ई कुल का होता रहे, नेकुरा कटउबे तब ती कहता ही रही, हम मानत नाहीं रहे। या देख ले गई हन कुछ। का भा, सड़ुआइन है तो बतिया। सड़ुआइन है तो बतियाबा, लाज नाहीं लाग, केहू बहिन बिटिया कैसे छेड़बा तू, बतियाबा? हाँ तो बतिया लेत का भा जना, हम रखत है। रखत ही कैसे बोलत है, रखवाई लागबा, काट देब ऐसा ही धई के। गड़ासा कई समझा? दू दाई देखे रहे, भगा जात रहे, नेह दाई पकड़ ले। गाँव चाहे जेकर बहिन बिटिया आई जही, का मजाल है ये छोड़ जाई। ए, ए, हमें ब्लैकमेल करत है। तई रे, तई बताओ। हम कुछ नहीं करे दीदी, ये नहीं हमरे पीछे पड़ा है। हाँ, हम का सीधा सीधा कहतो नहीं, हमें ब्लैकमेल करत हैं। अच्छा। काल देख लें चाउमीन लियावत के, ये नहीं ना लिया, तब कहत हैं हम बताए देबे। हाँ। मैटर का हवे, नाहीं समझ में आत करे रे? अच्छा, हमरे बात पे विश्वास नाहीं बा है ना, उतना बताए है तब ना विश्वास। अच्छा, नंबर नंबर कमन के कहे रहत हो का? हम उन्हें न कहबो त अपने के पहिले कहब। जब अपने ही खराब बा त दूसरे का कही, तई बताओ। केथा बिदे नंबर ले रहे, इनकर बतिया एक शौक लाग बा, तोर बियाह कराई देई। जबरी कहत रहन, लइ ले नंबर, लइ ले। बियाह कराबिन कहत रहे त माई कहे, "नाही अबे नादान बा, छोट बा, जवानी तू बलत अब है, खौलत बलबली मची बा, एक बाल्टी पानी चुराऊ नाई देब, कुल जवानी जर जाए, सो लग जाए।" नान का लड़किया है का, एक कहत रहन, "लइ ले, लइ ले, लइ लिहू।" ऐसे कुल दई दही, लइ लिहू, जवन जवन दही ने। का चक्कर बा तोर, बताओ, घरे जाबे कि नहीं जाबे तई? हम इनसे बियाह करा। का कहे? हम इनसे बियाह करब। ले, सुन ले, सुन ले, तोहर बहिन हवै ना। पकड़ तरे, पकड़ तरे, पकड़, पकड़, पकड़ त। का कहे तई? ओ, का कहे? ऐसे ए, ए, जिन मारा, अरे, अरे। ऐसे नाई, नाई मारब। का कहे तई? बियाह करबे? बियाह करबे? बे तोर जीजवा जाने त का कहे, कहत रहा नादान बा, कितना दिन का बा। रणऊ तू बियाह करबो, तोहे त घमर घमर मारने आवाई। मारा जिन। अब तू तोहर चार ठो बार बना, तोहर तोर बरवाई बीन ले। अरे तो का हमें मारत हऊ? का मारत हऊ? करबा बियाह? अब उमर समय हो गया, बत करब न का? हाँ, नहीं तो कब तक रहब राड़ुआ? ए तो नदी गाड़ू अपने माई बहिनी से कहले है होता तो हम माई अरे तो बियाह करबा त ई बगलाई पड़ोसन है, ये तोहार घर है, ये हमार घर, इही दरिया कई लेबा हमरे बहिनिया लाए। करे सवतिया, तै मार देवरान बनबे रे। ई परोसई रहबे, आउ, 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 कइके लड़बे, ई बगले रह के, आ? लाज नाई लागत, तोका न त चुल्लू भर पानी नकुरा दर के मर जाए चाहे। बियाह करही, जनबो कर तू बियाह के मतलब का होत है? तो का धाई धाई मारत हऊ है? ऐसे और मारब गला के लाल कइ देबे ये बहा। बहुत निक काम करे है ना, आरती उतारा है इनकर महारानी के। तो हम तो बियाह करे हुआ, वही फुआ है नहीं, तो हम बियाह कइलू अपन। अपन ना देखत है तुम का दाज मिलाबू का? यही बगल है। आजकल मनई भाग पर आ जाता, हमन अपने अपने राजेश करत है। अरे राम रे, हमन कैले कैले गाड़ी में दम बा, नदी ग्याड़ू रड़ुआ है, भड़ुआ है, तोहे केहू ना मिलत, अपने बहिनी से करब का माधा माधा। हाँ, अब घरे सीधा बैठ के है। खाली चापत हा, तोहसे बियाह कर देब अपने बहिनी के। हाँ, अब सीधा सीधवा है ना, लग भागत ना है, तो एक नाते बीच में टांग लड़ावत लग हो। भाग जाबे जना, ई भाग जे करते इंटर से भाग जाबे, ई भागे का भाग जाबे रे? तब का? जाए वाले के रोके का? कहते देस। ले ले, तोहर बहिन हवे, हमरे बहिनी के बहुत निकालत रहू ने खूट। हाँ, त सीख ले साई के ना, परछाई पड़ गवा एकर। कैसन परछाई पड़ गवा एकर? हम तो अच्छे भी दान का कहत रहे, रांड होता ही नहीं। तबै त कहे, कैसन इनका लहंगवा ना उतराता। लहंगा पहिन पहिन झमकावत हइन, भतरन के देखावत हइन। त का होए? जब से आए है कामे से को दे फुर्सत देत गऊ है, है करा हाउ करा जैसे मशीन ले आए हाउ सब जनी। हाँ। मशीन ले आए हो, भतरा भी ना, भतरा भी ना खूब फुर्सत बा, नंबर बटाई होई के। अरे तो ओका बिना 24 घंटा। रहा। यही लहंगवा में बांध दे, क्या है ना हो कैसा यहाँ? लहंगा पहिने हैं, कहे उतार दे, उतार दे, लेकिन लहंगा ही ना उतारा था जब से आई हैं माई नहीं ते। लहंगा ही पहिने बा, का कट पहिने का कुल दिखावा भाग था? नहीं से भड़ुआ, भाग निकल। काहे हम जाई? ऐसा लाते कहीं मार के निकाल आई। देखे में नाय लागत हऊ, ओसे छोट देखे में लागत हऊ। कंजड़िन ने चाँय चाँय करे हउ। तोहर माई बहिन हो जाए कंजड़िन, तोहर माई बहिन हो जाए कंजड़िन। चल, आज का आज तोका भेजब, पतोह जो हउ, घरे। पतोह कि ना, ना रह तो तू। कहीं नाहीं रहे के बा, जाने? अब इनकरे त माई बाप से मिलब ना, कहि देब, तोहार बेटवा नाई कतौ पावत, नाई करत जात है, घरे माई बहिन राख ले। देखा, केहू भलाई न करत, बुराइयो जिन सोचा करा। अच्छा, बहुत लागत तू करता है ना? हम तो 10 साल रड़ुआ रही, जबे रह जाई, भाग जाई, तोरे नाम खराब होए। देख, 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 इस बियाह करबे, देख, देख, कैसे कहा, देख, देख। ना हो जा। भाग जाई, देख, देख, सुन ले, सुन ले, बियाह करिही रड़ाऊ। का कह दे तो भाग जाब, भाग जाब। यही कुल कहू। रहे दे, हम बियाह ना करब। रखिए लगा, खींच लेता जिभिया। या, थूक के चली गई, थूक के चली गई, बस थूक देहेस। चाटब। करे नदिया गाड़े, तोरे तनिको शरम लागत बाटे बोलत कि आए कुकुरा होते ना तब पोछ लाइके चला जाते, ताई है एकदम निर्घटई। काऊ, सुनी तोहार। काऊ सुनबा बइया, हटत ना आई है, पीबा का? बियाहवा कइले बा, जा सेनुर लइके पहिनाइ दे। नाही, बियाह उआह ना करब अब इतना जल्दी, जब करे के हो तोहें बताए के करबे। हाँ, तो हटाई ऐसे। नदी के गाड़ू न थे, ऐसे खड़ा है ना, ऐसे, ऐसे खड़ा है, नहीं न्याय का देख खड़ा होई। अब तई रे, चल, आज का चल, अब तोरे जीजवस का कहबई, और कुदी रहू, बहिन लिया बिदा, बहिन लिया बिदा। नेकुरत कटाई देहु जुल्फी लटकाई के। तोहरे ऐसा हम सबे रहे ना, तो पता नहीं कास का करत रहे तू। अब हंस बियाह के बारे में सोचत हूँ। बियाह होत रहा, माई बाप बिना मर कटि जात रहे, एक महीना पहिले से रोवाई होत रही। हमरी जान तू पहिले ही लहंगा उठा के बैठ जाबू गाड़ी में। तोहे कहे कि ना परे आओ गाड़ी में बैठ, कूद जाबू पहिले ही। रोबू थोड़ा तू, टाटा टाटा कह चल देबू, चला घरे में। आज तोहे बांध के मारब, चल आओ रड़कटवा आओ।